लागत बा हम बीमार होइ जाबे ठंडी में, केहू के हमार परवाह नाहीं ना, चाहे केतनो मरत रही। का हो छोटका? का बा है? यहीं बैठी बाटू, तोका काम धंधा ना करे के बाटे? देखत नाहीं ना, इहाँ जाड़ के मारा मरत आई, ऊपर से हमरे काल से राती से बुखार धरे बाटे, तब ना समझ में आवत रहे काम, काम जब देखत। तोका काम ताई कहा जात है ना, तबे तोरी बीमारी पकड़ लेती। हाँ, तोहरे ना बीमारी रखत ना, तू बहाना बना के हमेशा वही टांग पसारे सोवत रहा तू। बोला जिन, दीदी हो, दीदी के नाहीं रहा। अच्छा चला ठीक बाटे, बतावा कमवा जाबू करबू कि ना करबू? हम ना कर पाउब, आज कुछु ना करब, तबीयत खराब बा हमार, देखात ना ना, वैसे ना देखत कि ठंडी लागत बा, ई ना कहबू जाई दवाई वाई ले आई दे का। दवाई? तोर भतार का करे ताई बाटे? मैं भतार तोका देखे के ताई है। उन्हीं से दवाई मंगा ले ओकर, हमसे दवाई ना मंगावा करे, ठीक बा? जानत हू घरे खर्चा हम देखी थे, सारी जिम्मेदारी हमरे ऊपर रख दे बाटू, ओकरी बाद दवाइयो मंगाइबू। कांगन भैया? भैया का करबू, हरदम देखा भैया के पूछते रहबू। दोनों परानी कोनो काम कह देना, तोरे सब ढंग के काम ना करते। तू बहुत काम लड़िए ठेलत रहा तू, बैठे बैठे खाना बना लिए, बर्तन धो लिए, जैसे लागत बा तीर मार दे। हाँ, जौन 10-10 ठी भैंसिया करी बाटे ना, दुधवा और दुहे, और के उनका कोयरवा डारे के उ दूसर के आवत है गौवा करे का? हाँ, नौकरानी समझे हमका का? चली, ई नाय पूछू काल रात से बीमार रही, बिट्टी तोका का भा बाटे, छोटका तोका का भा बाटे। खाली जब देखा तब जैसे दुश्मने के बोलत रहत हूँ। हमेशा बीमरहिन त बनी रहत हूँ, दवाई खात रहबू। हाँ, हम चलते ही आराम करे। तोरे के ना हमार छुट्टी ना है ना, एक तो बुखार बाटे, कांपत ही, दिमाग ना काम करत बा, ऊपर से ये कचर कचर ना चला ठीक है, तू सो जा, हम जात ही ना, हौदी काछे के बाटे ना भर दे, ठीक है? ना रही बूढ़ा चार गारी सुनिए, ये आराम करा, अगर हमसे पूछिए ना तो हम बताए देब उनके तबीयत ठीक बा। और ज्यादा ज्यादा टेंशन न लू, ठीक बा? हम बाटी, जात ही हम। टेंशन देवावत हैं। बड़ी मयानी मय घर आस, कंडा लइके पोछे आस, उहे निहा दिन के बाटे, पता ना कहाँ से इनका बुढ़ऊ जब देखा तब इन्हीं तारीफ करत रहतन हमार, हमारे ऊपर कोनो ध्याने ना देतन। हम छोट ही, बल्कि छोट का माने के चाहिए, लेकिन ये निमहुर काटू बुढ़वा बहुत हरामी बाटे। रहा, तोका बताइत है, हमरे पास टाइम ना, ना तोका बताइत, बुढ़ऊ आवे आज तब बताइत है। तोरे लाइन जब बीमार हो तो पैसा हो ही जाते हैं, हमरे ताई पैसा 1 रुपया ना रहे उनके जुहाए निमहुर काटू के। आवे यहाँ, उनका बताए कतो जाया जिन, आज सुबह से नहु गायब हैं, आ जाओ नहु खबर लेइत है हम। खेत सारे के सींच दिने, कौनो और दिमाग ना काम करत बा, हम खाद छीटे के हमरे लगे एको पैसो ना, ना चली कजन बाबू के लगे ठिकाए। बुढ़ौती हमका चैला फरवावत, हम फारे लायक देखात ही हम। फटती नान गांठ आई। अरे बाबू, का भी करता है? का कर तोहार जना थैया तो बस घूमे के बा गाँव का। अरे कहा थे गोहुआ भर दिन है, अरे खाद पानी लागे ना हुआ। कंटारत जाते हैं। अरे हमरे लिए पैसा ना, ना पैसा पैसा ना कहिए, पैसा फराई। पैसा दे, हम कुछ ना जाने। दोनों भाई काव करत है? अगले साल हम लगाए रहे हैं। काव लगाए रहे हैं? पैसवा। पैसवा तू लगाए रहे हैं? हाँ। ओका दिखाता है पैसा दे लगावे लायक। 2750 यूरिया ला रहे हम अकेले, भैया को रुपये ना दिन रहे, अब की तू दे चाहे भैया दे। जाओ ही मांग ले अपने भैया से, ये रुपया ना इन पर। देबे ना तब? कहाँ से देबे? तब चला ठीक बा, हम अपने लगे से ना लगाओ। ये लगाओ, झुराए जा, हाँ। घंटा खात जाए। हाँ, झुराए दे। हाँ। मुँह उठाए चला जाता है। इनायक बाबू चैल वाला हम फाड़ दे। अगर हम फाड़ देबे ना, खाली पैसा चूसे भी दे सबे यहीं, और ना खाना के ना पानी के, ये चैला फरवइये सारे। अब गाँव गाँव घूमिए, हमार तो दिमाग खराब कर जाए, मन कहत बा घर दुआर छोड़ के भाग जाई, ना हमहूँ फारब, क्या क्या। हमरे लगे रहे सारे हम लगाई, न रहत ना लगाई, अब की हमहूँ ना लगाऊ, सारे जैसे सब तू सब खाबे वैसे हमहूँ खाब, झुराए दे सारे। दिमाग खराब बाटे, सुबह सुबह दिमाग चाट लेते हैं, बबुओ सरऊ पैसा मांगत है, पैसा कचकच करता है। का हो, तू का बरबरात हो? जा, चला जा बाजारे सामान लेते आवा। एक तो बाबू दिमाग खराब करे हैं, एक तो तू, तोहका हरदम सोलह सिंगार घटा रहत है। एक तो भैया पैसा ना देता, ओसे हमार ज्यादा खोपड़ी खराब बा। का होई कि केथक पैसा तू मांगत हा? केथक पैसा मांगत है? देखा गोहूँ कुल झुरात बाटे, पानी मतलब सींच दी नहीं, ओमा खाद पानी चाही कि ना चाही? हम कहाँ रोके को में खाद पानी ना चाही? हमसे का मतलब बाटे? बड़का भैया है, खाली ओनही बाबू कहे में रहत हैं, बाबू बड़का भैया कहे में रहत हैं। उहे त हमहू कहत हई। भौजी कितनी कंजूसिन यहाँ तहार। अरे भौजी जितनी कंजूस यहाँ तू आज का, हम बचपने से उनका देखत चला आवत हई। जस भैया के बियाह भवा बाटे, पैसा कहे बाबू दे दे, ये 2700 रुपये दे दे, यूरिया डार दे। कहा तहाँ हमरे लगे पैसा ना, ना, अब की हमहू ना देब। हाँ, देहा जिन, हाँ। अतई देबा ना, एको हुरमतियो ना छोड़ब तहार। हाँ। जब देखा तब खाली देखा, बड़का भैया हैं, उनके ना बुझाता लाई जाए पैसा वैसा दे के खाद उद मंगवा ले, का हमरा पैसा फड़त बा का? उहे त हमहू कहती, अब देखत यह 4 महीने से घरे बैठे, एको रुपया बा हमरे हाथे में, लेकिन उनहू से समझत ना है। और जौनो दिन दिमाग खराब भा ना, वही दिन अलगौजी करा ले भुजिंगे सही। हाँ, सही कहत ये। बड़की दीदी देखा, हमेशा हमसे लड़ाई करत रहत ही। ए, लेकिन अलगे होइ जाब, कहाँ से खाए होए यार? कहाँ से खाए होए? जाए कमा के लेके आए, और कहाँ से? जिंदगी में ऐसे रहबा का? जिंदगी के बात छोड़ा, अब मतलब गोहूँ चाउर घरे के आटे, पियरा तेल घरे के आटे, अगर अलगाए जाबू जल्दी में ना, कहाँ से खाबू? इतना जल्दी हमरे लगे पैसो नाहीं ना। हे, जैसे उनके सब खइहैं वैसे हमहू खाब का, हम केहू से कम के है का? जे देखा आधो आध खेतवो कराए लेबे, आधा आध घरो कराए लेबे। अगर ज्यादा उनका दिहे ना तो बुढ़ौनो के ना छोड़ब हम। अरे बतिया तहार सही आटे, लेकिन अब की साल रहा, अगर कमाए उमाए चला जा, पैसा हो जाए ना, तो भले अलगे सोचू और सोचू ओचू जिन, बताए देत ही। हाँ, बताए देत ही। चली सबका ताना सुनी ना, इतना हम कह के है ना कि हमार मनसेधू ना कमात तो हमका केहू कुछ भी बोले। शौक सिंगारे के जब देखा तब धमकी देत रहत ही, "आए तोर भतार कमात ना है, ते पहिनते ओढ़ते ना, इनके का पहिने ही?" ओइसे भी तू बहुत सोलहो सिंगारवो करत हू, तोहका कहाँ से के इतना लाइके दे? हम खुदे तोसे परेशान होइ गई, कहाँ से लाइके दे तोहका, रोज एक ही घटाई रहे। ई सब बियाह करे से पहले सोचे के रहा, जानता हमार खर्चा बहुत है। बहुत है, त कहाँ से झेली? हमरे लगे जब पैसे ना ने उतना, त कहाँ से करी? तो का चाहत हा? ऐसने रही जैसे बाटी रांड़ बन के? रांड़ बन के ना, तू ऐसे निक लागत कि हमें बस। हाँ, तो ऐसने जब सजी संवरी रहब तबे अच्छी लागी। हाँ, और हमरे लगे इतना पैसा ना ना भाई, तोहका रोज लाली लिपस्टिक लाइके देब, कहाँ से लाइके देब? जब उतना कमाब तब लाइके देब, कैसे लाइके देब? इज्जत से जाए चला, फाल लेके चला आवा ब्लाउज के, ब्लाउज सिले के बना, बताओ फिर अब तो। ज्यादा चिल्ला जिन, हमार खोपड़ी बा पहले से खराब, तू फाल फूल हमार जाब ना। ए, तोका 10 दाँव बताए, हमसे ऊंची आवाज में बात ना करे। अच्छा। तोका बताए है ना? तू हमार माई हो। के तोर माई है हम? अरे तू ही तो कहत कि हमसे ऊंची आवाज में बात करे, हम के मतलब तू हमार माई हो, हम तोहार लड़के आई, ऐसे बोलती है। हाँ, तो देखा हमसे ज्यादा बकवास जिन करा, हमका काम करे के बाटे ना, तोका बताई तबे हमका जनता ब्लाउज सिले के बाटे, अबे आरिन टेलर आइन एक जनी और। हाँ, तो जा सिया, हम का तोहका रोकत ही, का तोहका पकड़ के बैठे ही, अपने ताऊ है। अबे साले। अपने आए हैं, जा लेके आवा बाजार से ना, बताओ, बताओ। हाँ, जे है इनका हम जितना कमात नहीं उतना रोज इनका खर्चे पानी है, कहाँ से लाइके दे, कुछ ना लाऊ। चलते आराम से सोऊ बस, और कुछ करबे न करब हम। बाबू जौन कहे ना, गुस्सा उनके ऊपर लाग, भैया के ऊपर, एक ते ना हो दिमाग चाटे हैं, कुछ ना करब ना कुछ लउबे करब, आराम से सोऊ। बतावा ले, ये हमार छोट इनका देवरान कही, ये देवरान लायक काम करत ही। सारा काम हम दिन भर करत रही, गोरू बछरू, खाना पीना, और एक काम कइ ना सकती, डमरी भर के कौनो काम कइ दे। रंडियौ नहीं के। देखत हा, हम उबियाए जात ही, हमें ये घरे दुआरे सनी। हमका गरियावत यहाँ ये भैंसियौ, रोज रोज सुनत सुनत अत्ता यही। आज इनका अच्छे सबक सिखाई था। का हो, कब्बे सुनत है तू हमका रंडी उंडी बनवत है? कौने तहार मुँह सूरत बाटे कौआ माई एस के यहाँ जौन? काव करी, दिन भर तू खाए लेबू, घरे घरे घूमबू, कौनो काम करत हू? सारा कहिया काम हम हमका करी घुमाऊ, थी। कहिया घुमाए है ते बता? कुत्ती नाही तो डाइन इसके शकल लेके आए हैं, रोज रोज सुनत सुनत अत्ता आई गे है। देख रंडी, लड़ ना, ठीक है ना? झोंटा उखाड़ के ही मशीनी पर बहिन मारब, जेका अरे तो बतावे हम है ना। चूड़ी नाई पहिनाई, हम धई के कचर देब ना, लीद पोता तो बहरे सब आई जाए, बता देते। रोज रोज सुनत सुनत हम अत्ता आई गई, जब बर्तन धोबू तब गरियाबू, कोर भरबू तब गरियाबू, कपड़ा धोबू तब गरियाबू, कौनो कौनो विधा से हमका रहा देबू कि नाई तू? तो हमें नौकर समझ के रखे रे। नहीं। तो डटबे हम तली, चली तोहार सुनी। काहे ना सुनबू? सुने के पड़े। छोट ये, छोट तरीके से रहो करा, ठीक बाटे, तो इज्जत करी थे। देखा, बड़े के देख देख के छोटे सीखत है, नेका जाना थुक ना। जब बड़की ना सबर कर सकत तो छोटकी कहाँ सबर करे? चला ठीक है, आजकल कुछ ज्यादा तू बढ़ी जात हो, का जानी के के धोखा, का जानी का का बताए देत हन, तू उड़ी जात हो। कुछ बताए ना देत हन। आज हमें घरे मलगौजी करा के रात चाहे जौन हो, जब रोज रोज ये बातें अत्ता आई गई है। एक ठे बुढ़वा बाटे टुढ़वा, जब देखा तोरन कहे में रहत है, हमरे कहे में रहबे ना करत। जब ओसे मिले जात, कौनो बात मांगे, कुछ ना दे, जर जाए ओकरे आग लागे। रंडियो के जब कौनो काम कह दे ना, तब अलगौजी, अलगौजी, अलगौजी नाम लेत रही है हरदम। हाँ, आज तो अलगौजी करब, ई लगता बुढ़ऊ के लगे चला ना, त आज को गत तोहरे ना छोड़ब ना, बुढ़ऊ के चला ठीक है, हमको रख देते ही, देखे तू कैसे अलगात हूँ। हमरे रहते हुए तो का अलगा देब, आज बुढ़ऊ के हम तो उनका खबर ले ही तो से तो 2 मिनट में चुटकी बजाए के हम अलगे होब। हाँ, आज चला, बताई थे, अब। चला। हाँ। कवन हरे घर में चल रहा था, तो हमें समझ ना आवत बा। आवा, आवा, आज तो फैसला होइन जाए। कावा फैसला? फैसला बाबू ई है, हमका अब तोरे सबके साथे ना रहबा, हमका अलग कइ दा बस। अलग एका कइ दी? बाबू चाहे जब कहीं तो काम करे ताई ना, तब इनके नानी माई मरे लागत है। रंडियो कोनो काम करती ना, ई बतावा, जब हमार तबीयत खराब है तो हम कैसे काम करी बतावा? साल में 13 महीना तक तोर तबीयत खराब रहत है। अच्छा बुढ़ऊ, ओकरा रंडी कोर से ना बोलबा, तू ही कोर से बोलबा, हमरा ऊपर से ना बोलबा। अरे अखिया हमार फूट नान देखा था हम जौन घर में होत बा। कौन लड़िया ठेला थी वह? घर में तो हमेशा पसरी रहती, हेलो बाय करत रहती, कतो माई से, कतो दीदी से, कतो जीजा से। तय का करत ही? हम खाना बनाई, माजी सैती बनाई, खियाई, कोयर भाई सब करीत है। एक दिन कई दिन छोट के हो जाइए का? ये तोरे आगे सफाई देती हैं सारा काम, तोका ना पता बा हम कितना काम करी थे। अलगे होइके अब बहाना माई उधर यहाँ माई देखा था। जब ते हरदम बीमारे रहत, कैसे करत है? कैसे करी था? हाँ। आज 2 दिन से तबीयत खराब बा, और उन्हन बीच जब तबीयत खराब रहा तब हमका ऐसे सुनावत रही, जब देखा उठत बैठत गरियावे, हम सुनी, ऐसे सुनत रही लेकिन बोली ना, लेकिन सुनत सुनत अब आई गई। इनका कमाई ना खाते हैं, हम कैसे माई का खाए पैदा की तै जौन हरदम बीमार रहत है? तोहार माई का पैदा की खाए, तोरा बेटा हमेशा काम आए ना जाते। अरे मोरी माई, देखा था ई दिन देखे के, तोका विश्वास नाहीं ने, तब तो कहा था बड़की पतोहिया बहुत नीक बाटे, आज बड़की पतोहिया बुरी बन गई बाटे, तोका देखात नाहीं? अरे देखत तो ही ते करत रहत है, ये खटिया तोड़त रहत है। अच्छा, हम खटिया तोड़त है, चला ठीक बाटे, अब तो हम खराब होइन गए है ना, जब पैसा ठूसक रहा तब तो नीक रहे है। चला हमको कुछ कोनो सफाई ना देख बा, कुल मिला के हमका अलग हो चाहिए। कै पैसा तोर भतार कमा के दे बा, बताओ ते। हाँ, हमेशा ना दे, हम खराब, हमार भतार खराब, हमार लड़किया बच्चा खराब, तू है से सही या पवित्र रहा ना, अलगे होए कहत भी आई ना, एक ठी थरिया, ना लोटा, ना गिलास, ना बर बर्तन, कौनो चीज हम ले ना देबे इनका, इतना गेहूं तोहरा भतार के कमाई है ना ले देबू, हमरा भतार का पैसा लगाए बा। नाइना का ले हियां। अच्छा, लव मैरिज का ये मतलब ई ना है कुछ भी कहत जाबा। का हियां तार भतार तू खरीद खरीद धरे आ? हाँ, रखे है यही। हमार भैया, हमार भैया आ रहे हैं, जब तब की आ रहे हैं, टंकी लेके आ रहे हैं, कठार गढ़ाए दे रहे हैं तार भैया ना। कैसे ना गढ़ाए दे रहे हैं? बर्तन हमार भतार खुदा खरीद के लेके आ रहा है, टारप ले जाए, कोई अलमारी में बंद करके ताला लगा के धई दी। हम देख जानी देखत ना बाबू, जबान कितनी बड़ी चलत बे। चले ना, ऐसे चले। अब तक ना बोलत रहे तो नीक रहे, बोले लगे खराब होइ गए है। हरदम बकरी ना पुक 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 करत रहत ही। चल ठीक बा, तोर जौन मर्जी का है, अपन भतार लेके जहाँ मन कहे जा। जहाँ, कहाँ जाई? चाहे जहाँ जा। इहीं जाब, इहीं रहब। जौन सब हमरे नाम बाटे, एक जने के हमें बैठे न देबे। हम केस करब अगर न करत जाब तो। के जा, कौन केस करबू, कौन बात? हमार हक बाटे, तोर बेटवा धारा, ये है। धारा बताओ, धारा। धारा? हाँ, कौन धारा लागे? चाहे जौन धारा लागे। अगर पढ़े होइत ना, आज जौन तो सब इतना हमका बोलत है ना, तो बोले ना पावत जात पढ़बो तोरे सब। का? तब तो आँख मार मार सीटी बजा बजा रहरी में घूम घूम के भाग के चली आऊ हमरे यहाँ, हमार बेटवा पागल रहा के। अब बतावत यहाँ की अच्छा, उल्टा चोर कोतवाल का डांटे, आपन इल्जाम हमरे मुड़े थोपत है। जैसे जवानी में तू कुल खिलाए रहा हो, वैसे ता बेटौना कुल खिलावत रहन सब हमारी मिला। कितना सीधा के और हवे ना इतना भगवान ही जानत है, ओका तू का ऊपर जाने वाले कैसे देखत हैं। देखत है, इनका पकड़ के झोंटा लतियौते ना, अब फिर लतियावा, सही होई जाती कल है। मुँह लतियावा, कल लूटा माई उठाए के पटकब छितराई जाबू। तो अगर नेटा झोंटवा इसके। पकड़ पकड़ ही उठाए के पटक देब ना, कंडी होई जाबू। चल तही, तोरे अलमार जौन रखे है ना, सर सामान चौपट चौपट, जल्दी फोड़ी तो लोढ़ा लइके, टेंशन चला, जिन ला। तो कर हम ना। जा, जा, वहीं लड़ा, तो लोला वही कूचे, उनका लोला तो कूचा। अब्बे हम दूसरे के नाम लिखब सब। अरे बाप रे बाप, का बेचत है भाई? भले है, भले। और? बढ़िया है। का बेचत है? बेचत है ये हमरे दोनों पतोहिया जौन यहाँ ना, हाँ। हमारे यहाँ नरक मचाए दे हैं, अलगौजी, अलगौजी, अलगौजी करावत हैं। बेच दे, अगर तोहार बेचे के विचार हो, देखा भैया कि हम दूसरे के देहा जी ना, हमारी के देहा। अरे यार, कितना लेबा, का बेचत है बताओ? अरे, बेच देबे तो फिर हमरे मरद ले के हमका देखी, पैसा 4 दिन में चुक जाए। अब भाई, अबे जैसे साले। तोहार मर्जी है, जैसे कहा। थोड़ थाड़ ले, कोतलाई ले। थोड़ थाड़ ना, अगर पूरा दा तो हमरे घरे जिंदगी में जब तक जीबा तो हाथ रही तक का पैसा देबा, और बोला। पक्का? पक्का वादा है तो, लेकिन लिखाई के पड़े बा। चला ठीक है, लिख देबे हम। लिख देबा पक्का? लिख देबे, औकात में आ जाई, लेकिन हमार बड़की पतोहिया बेटौना बेचारे उन्हों परेशान हो जाए ना। तो देखा भाई, धीरे धीरे लालच जिन बढ़ाए, अब जब तो हम पैसा देब, अब तोहार अब देखे गारंटी, अब दूसरे को देखावे के चौटत है, तो हमें न हो पाए। तू अपन अकेल जिम्मेदारी ला, तो हम उठाई लेब भाई, बाकी तू जाना और पहुँच ना अपने घर पैसा, हम देखा दमदार आई, चाहे जवन लागे सारे कम का कराई ले। चला ठीक है, हम बेचिन देबे। ठीक है ना? ठीक है। पक्का कब आई फिर? कब? चला सुबेरे आ जाए। ठीक है, सुबेरे आई। हाँ, सुबेरे आओ। कितना लागी पैसा? पैसा कम से कम पूरा लिखे में कम से कम 2 करोड़ रुपया लागी। 2 करोड़ छोटी मोटी बात है, 1.5 करोड़ ही माल के कह रहे हो तुम यार, झूठ किया हो के? अरे अब हमें 2 करोड़ मिल जाए तो अपन जिंदगी पार कर लिया। अरे 2 करोड़ तो तोहका हम शौक से दे देब, चलो हमारी तरफ से 5 लाख गिफ्ट। चला ठीक बा। जय राम जी। जय राम, जय राम। जा दोनों जने कोची कूचा करा, हम जल्दी लिख देबै। तोहरा नैहर टाठी है ई? ई तोहरा नैहर टाठी है? लोलो हम पकड़ खूंट देबै। हम देखा, नहीं तोहरा नैहर के ना हमरा नैहर के, ठीक बा? सीधा बुढ़ऊ के ना, तोहर कहे की मतलब है ना, हम एक आज कुछ नहीं देब, नहीं रहे। ई हमारा, ई हमारा। ई हमारे, कैसे तोर है? कैसे या बता तोर कौन अरे है? हम कहाँ कहीं ना। का बोला है? हैं? फिर आ गए ने। जब तक तब पहुँचा रहा थे। का पहुँचा, का कूटत है तै? ई कहत नहीं, ई हमरा नैहर के टाठिया। आ ई हमार भैया लइके आ रहन राखी के दिन। राखी के दिन ले आ रहे हैं? हाँ, राखी के दिन लेके आ रहे हैं। चोरी चोरी चोरा लेत रही है। सुन, तो ना लड़ खो भी। हम जाती अपन बैनामा कइ देबै। यही मजा करत जा, चाहे तू कूट ओका, चाहे तू कूटे ओका, कौनो बात ना, हम जात है। नहीं बाबू, जा ना। अरे बाबू, अब हमरे सब झगड़ा लड़ाई ना करबे। हाँ, हमें सब एकदम बिल्कुल हमारे कान पकाई दे यार। गलती हो गई, जौन तू कहबा तौन करब, तू कहबा उहीं बैठी रह, उहीं बैठी रह, तू कहबा ना तो जूता तरे आई जाब, हमें सब बनाउब, खियाउब, अच्छा अच्छा पकवान बनाउब, जौन तू कहबा, कबो अलग ना होबे, जिंदगी जाए दे बाबू, माफ कर दे, अब हमरे सब झगड़ा ना करब, अगर बेच देबे तो हमरे सब का खाबे, भूखे रहबे। गले मिल पहले। चलो ठीक बाटे, चला गले मिल लेवा जा, जाए दा ना बाबू, दे देंगे जमीनिया केहू दूसरे तक। हाँ यार। चला। ठीक है। अब हमरे सब एक हो गए, ठीक है बाबू? अब हाथ जोड़त ही, अब जमीन वमीन केहू दिहा ना, ठीक है? चलो ठीक बा, जा। ठीक है बाबू, हमें से चलते हैं। जा। ठीक है, चलते काम धंधा कर लेबे, ठीक बाटे? हम तो सोचे रहे कुल हमरे नाम हो जाए, लेकिन बुढ़वा का तो बैनामा कर। उधारे के तरीका हमरे लगे खुद है। अब इनके सबके समझ में आइ गए, बैनामा के नाम लेते सबके मशीन ठंडी एकदम, गले मिलतियाँ। सुधर गऊ ना, चला ठीक बा, अपना आप बनवा खा आराम से, हमरो सेवा करा, हम ये चाहता रहे कि।